भौजी तोहार सेवा करते तो हम तुमसे काहे का रोए रोए बताइत। ए बिटिया, काव करी हम, बहुत परेशान है ना। एक तो ये बीमारी अजारी हमका ऐसा ऐसा घेरे कमजोरी मइहाँ के पूछो ना। BP high, BP low, sugar, सब्बै हमरे घुसी है। काव करी? अब काव करी अम्मा, हम काव बताई? अब पाँच पाँच ठे हमरे भैंसी आ रहा है, सब पाले वाले हन, कैसे हम छाड़ के चली आई कि हमहिन 4 दिन का सेवा कर दई। अब बिटिया का बापा ड्यूटी पर जात है, यहाँ तो समझे के तैयार नहीं होत अपने आगे। हमार जू करवावत महतारी तोहरे बाते से, लेकिन काव करी अम्मा, अपने मन की नहीं है ना हम। अब सास ससुर वो सबई जनी है, केहू पठावे के राजी ना होइहैं। बस इनका सबका तो बस ई घर में नौकरानी बनी रहा, हमार परेशानी थोड़े केहू का देखात है। ए अम्मा, भौजी का समझाए बुझाए कह दे, सेवा पानी करे। अब का करी बिटिया, इहाँ बातें कौनो समझावे लायक उनका नहीं देखात है, न चले पाई, न फिरे पाई, बीमारी अजारी और घेरे ऊपर से। अब इहाँ सब कौनो बातें कहे वाली हैं, खुदे करे के चाहिए, जब लगन नहीं तब कैसे कर दिए। बच्ची वह मोबियल लिहे दिन भर बच्ची जुटी रहत है, दिन भर जुटी हा हा हू तब बतलाए में नैहरे वालेन से अपने जुटी रहत है। कहीं मर जाल की भला पानी दे दिए। अब घसर घसर के कौन इतना चलित है, और नहीं नाती पूता वहू नहीं सुनती। का करी महतरिया, तुम्हारी बात सुन के हमार जीव बड़ा करवावत है। जब देखो जब, जब देखो जब ये नैहरेन वालेन के लागी रहत। खाना वाना बनी गा हुआ तो लाव दे दे, हम जाई ड्यूटी पे। हाँ, फोन फान बाद में कर लीसु। हे जी, हम काव कही त रहेन कि हमका नैहरे पठाई देतु 2-4 दिन का, न हुआ तो भैंसी हरा देख लेतु तुम सब जने। हमरी अम्मा का तबीयत बहुत खराब है। अम्मा के तबीयत खराब तोहरे तो हम काव करी? तोहार भौजाई है सेवा करे, काव करे के तुम नैहरे जइहो? अरे हियाँ हरहा भैंसी पाले, लड़िका बच्चा हमार अम्मा बाबूजी हैं, सबका सेवा पानी करे कि नैहरे जाए जाए बैठे का? तोहारी लागे तो तुम रोजे नैहरे बैठल जाई। जाओ खाना बना के ले आओ, खाई, ड्यूटी पर जाई। तुमका का घर में बैठ के पंचौरा करी हम, यहाँ हमका परार धंधा करे जाएगा। हाँ, हम घर में पंचौरा बैठ के करी तो ये सब घर के काम धंधा को करत हैं? सबका टेम टेम पर खाना पानी, चाह नाश्ता, कपड़ा लत्ता धोओ, कपड़ा प्रेस करो, लड़िकन का स्कूले भेजो, हरहा चौवन का चारा पानी करो, घास पतेरी लाओ, ये अपने आपे हो जात है का? सबेरे सबेरे हमसे बहस ना कर, बताए दई। जा चुप्पे अपन काम धंधा कर, जा खाना पानी बना जाए। हमार महतारी बीमार, हमार दिमाग ऐसा नहीं काम करत है। अरे कम से कम बात करके एक बार हाल चाल तो ले लिया हमरे महतारी से। का हाल चाल हम ले ले? हाल चाल तो लिया था, दिन भर तो फोने पर जुटी रहा था, हम का हाल चाल ले ले? जब हमरे महतारी बाप के बात आवत त मुँह वैसी को घुमाए लिहिनी। चली हम इनके महतारी बापन का सेवा करी, हमार महतारी बाप महतारिन बापन आही। चाहे जतना कहा, हमार मनसवा कही हमरे महतारी से बात नहीं करत, चाहे हमार महतारी बीमार रहे, चाहे आजार रहे, का हमरे जू का लागत नहीं ना? इनके महतारी बापन के सेवा करो, सब कुछ करो, लेकिन जब हमरे महतारी बापन के बात आवत तो कहीं फोनो करके हाल चाल न ले आए। सेवा करे तो बात बड़ी दूर के, बहुत गुस्सा लागत, काव करी हम, काव कहत होई हमार महतारी के, हमार दामाद बाबू कहीं बातो नहीं करत हमसे। अब ड्रामा न करी सही, अब जाके खाना पीना बनाई ला। जाए तो बना के लाई तो चिल्लाओ ना। काव बताई, हम तो अपने घर वालन से हारी जाई थे। दुलहिन, ओ पतोहिया, खाना नहीं बनी का, का? भूख लागी। हले सासू अम्मा, लौटे रहन परसी के। का भवा रे पतोहिया, काहे का रोआवत ही? का बताई सासू अम्मा, हमरी अम्मा के तबीयत बहुत खराब है। हमार भौजाई किंचो सेवा पानी नहीं करत है। अब का बताई, हमार महतारी कहत रही चली आ 2-4-5 दिन का, तब का बताई कैसे जाई सासू अम्मा। अब कही त रहन बिटिया के बाप से चली जाई त उन मिनहा कह दिहिसी, कहत कैसे जाई, यहाँ सब जिम्मेदारी है। त सही त कहत हमार बेटवा, ओहिमा कौन गलत बात कहि दिहिसी? अरे तोहार भौजाई है सेवा पानी करे, प्रॉपर्टी लई तोहार भौजाई सेवा पानी करे, काहे का तुम जइहा सेवा पानी करे? हैं? ठीक है तो कहिस हमार बेटवा। महतारी बेटवा वही तन के, केहू के आगे रोना नहीं रोआवे वाला। सुनो ऐसी। बताओ का आए? संझा कहिया फोन कर दिस, बताए दिस का का सब्जी नहीं, साग नहीं घर मा, ले आऊ बाई। हाँ ठीक है, बताई दिया भाई, काव काव नहीं ना। घर की खातिन, अपने अपने घर की खातिन ज्यादा सबका ध्यान रहत है। हमरे नैहरे में का होई रहा, काव नहीं होई रहा, को बीमार आजार है, केहू का बात करे का टेम नहीं ना, केहू का मतलब नहीं ना। हमार मैया बाप मैया बाप ही नाही जैसे। बात करत तो है, हम का बात कर लई, आय? हम का बात कर लई वही में? बात तो करत अपने महतारी बाप से, को तो ही कमी नहा करे। मोबाइल में पैसा ना हुआ तो रिचार्ज कराई दे, बात कर, हाल चाल ले, को तो ही कमी नहा करे हैं। पकड़े हन का हम? तो तुमका ना बात करे चाहिए का हमरे महतारी बाप से? अरे जब रातों दिन हम तुम्हारे महतारी बापन का सबका सेवा करी थे, तो तुमहू कहीं कहीं बात कर लीन कर हमरे महतारी से। हाँ, अब हमार बेटवा तोहरे महतारी बापन से बात करे बैठी। अरे तोहार फर्ज है, तोहार सास ससुर अपने सास ससुर का सेवा करबा। ए सासू अम्मा, रिश्ता एक कैसे नहीं जुड़त है। जब हमरे सास ससुर मिले हैं तो इनहुन के सास ससुर बने हैं। जब हम अपने तुम सेवा पानी करा हमार सबके, हमार बेटवा थोड़े सेवा पानी करे जाई तोहरे महतारी बाप कई। सेवा पानी करे कऊ नहीं कहा सासू अम्मा, लेकिन कम से कम बातचीत तो फोन पर मनई हाल चाल लइ लिया। हमरे महतारी का तबीयत खराब है, हमरा जू करवावत है सासू अम्मा। जौनी तना हमार महतारी बीमार है, अरे हाल चाल एक बार लइ लिए तो कितना अच्छा लागे, हमार महतारी थोड़ा जू दूसर होइ जाए, लेकिन तुम पंचे कहाँ समझिहा। जय बार हमार महतारी फोन करत, जय बार पूछत है, "दमाद बाबू ठीक है, समधिन ठीक है?" "हाँ ठीक है," कहि दई तो बस। अरे कहू बात कर लिए तो हमार महतारी का जीव दूसर होइ जाए। जा रे बेटवा, तो जा, एके बातन में का परा है। जब देखा जब नैहरियन के गुणगान गावा करत है। चला अम्मा, जाई थे, जौन जौन सब्जी साग खाए का मन हुए, संझा कइहाँ फोन करवाए दिहा। ठीक है बेटवा। जाई देखी जाए, आज गाड़ी मइहाँ तेल डरावे का है। जीजी, आज झरोखे के दुलहिन नहीं आई अबे तक का? हाँ, वही तो हम सोची, तत्ती देर तक का तो घास काटे आई जाती रही। और कविता सबसे पहिले आई जाती रही। का भा झरोखे के दुलहिन, सब ठीक है? काहे रोवत आई? काव बताई जीजी, काव ना बताई, हमार तो दिमागवै नहीं काम करत है। ऐसी कौन बात होई गई झरोखे के दुलहिन कि तोहार दिमाग नहीं काम करत? सब ठीक है ठाक है ना? हमार महतारी जब जब फोन करत, जब जब पूछा करत है, मर जाल के उ बात कइ लिए, हमार महतारी कही दमाद बाबू ठीक है, समधिन ठीक है। हर एक बार हमार महतारी से बात कइ लिए, हमार बिटिया के बाप तो का होई जाए। इनके महतारी बाप के इतना सेवा करी, सब ध्यान दई, सब कुछ करी, पूरे घर भरे के जिम्मेदारी संभारी, मगर मर जाल के हमरे महतारी से केहू बात कइ लिए, थोड़ा जीव दूसर होई जाए। अरे नहीं, हमका पठाई रहे तो बातें करके हमार सास हमार मनई हालो चाल नहीं लइ सकत ही। हे झरोखे के दुलहिन, ई बात एकदम तुम सही कहे, एकदम सोला आना सची। मने बताओ भला, इनके महतारी बापन का सेवा करब, जिंदगी भर सब कुछ करब, अब ये धर के आओ, तुमहिन अपने नैहरे से बात कइ लिया, मर जाल के हमार पंचन के मनसवा, हमार पंचन के हस्बैंड बात कइ लिया हमरे पंचन के महतारिन से। अब इनके पंचन के महतारी बापन का सेवा न करत त चुन्ना लागी जात है मिर्ची। का कीन जाए बहिनी, का करिहा फिर, घर घर यह हाल है। हे हमरे बिटिया के बाप तो कहाँ हमार महतारी से कहियो नैहरे वालेन से बात करत है। बहुत गुस्सा लागत हमरे कलुआ के बाप का, कही कही तो हम बहुत लाड़ी थे, कही तो अगर हमरे महतारी बाप से तुम न बात करिहो, हाल चाल लिया है तो हमहू न जौन है तुम्हारे महतारी बाप का सेवा न करबै। आखिर भाई रिश्ता बराबर का बनत है, जितना सेवा पानी हम तुम्हारे महतारी बाप का जिम्मेदारी लिहन, बातचीत करी, हर चीज ध्यान दे, उतना इनहुन का तो जिम्मेदारी लिए के चाहिए। अरे सेवा पानी न करे जाए, कम से कम मनई हाल चाल बात बतकही तो करिन सकत है। मनई थोड़ा जू नैहरे वालन का दूसर होई जात है। वह तो कही तो कल्लू का महतारी काव करी, हमार पंचन के कर्म किस्मतिये खराब है। आजकल 100 मा दुई एक दमाद ही बीत के होत है जौन अपने सास ससुरन का ध्यान दिया थे, बात बतकही करत है। नहीं नहीं, कौनो कौनो तो ऐसे लड़िका होत है आजकल के कि अपने सास ससुर का ध्यान दिया, बाप महतारी के ध्यान नहीं दिया। लेकिन हमरे पंचन के घर में तो भैया बाप महतारी छोड़ सास ससुर के कबो हाल चाल ना पूछ सकत है। चला झरोखे के दुलहिन, का करिहा फिर, ससुरे वालन के सामने झुके के परता ही है। चला आई गई तो घास वास काट लिए। अच्छा कहाँ कहू के चलत है, पतवाहें अगर सीधी साधी मिल जाती ससुरे वाले बेवकूफ बनावत ही, अगर पतवाहें तेज तर्राक मिल जाती हैं तो पतवाहें बेवकूफ बनौती हैं। लेकिन हम पंचे अपने टोला मोहल्ला गाँव गोतरी में हम सीधी पड़ जाइत है। आजकल की जौनी पतवाहें होती तेज तर्राक बढ़िया बोले वाली। हमार बप्पा जही इनका देखवही करे आवा रहे, जही कहाँ बहुत अच्छा घर परिवार है जीजी, कहाँ लड़िका बहुत अच्छा, यहाँ के असलियत रंग सबका पता चली है, बहुत स्वभाव अच्छा है। अब काव कही, अपने बाप महतारी से बताई कि बीते बीत के लीला ही पंचन के, तब का कहाँ बिचारो यहाँ कहें कि हम कहाँ बेही दीना है, जब समझती नहीं कुछ। अरे कम से कम 5 दिन की खातिन हमार महतारी बुलाव रही, दुइन रोज खातिन चले जाती हमका लइके, नहीं एक रोज में घुमा के लौटार लौती, का होई जात है। लेकिन का बताई, अपने घर के कमी हम कहीं बताई तो नहीं ना। हम यही कहित कि बहुत अच्छे हैं सब जने अम्मा, जिम्मेदारी बहुत है घर में। सही बात है, बताइए तो उन्हन का दुख होई कि कहाँ बेही दीना है, अपने जौन है पसंद पइहाँ उन्हन कइहाँ जौन है कि खराब लागे कि हम काउ पसंद करके बेही दीना है। सही बात है, अब इमे बाप महतारी कौन गलती, सकल सूरत मनई देखत है, बातचीत करत वत्ती समय तो मनई हाव भाव थोड़े पता चलत ही नीक से। आ मनई मीठ बोलना रहत है, नीक नीक बोली, मीठी बोल बोल कर करके शादी कर लिया, तो मीठ बोलना बोल बोल के बाद इनमें यहाँ असली रंग दिखाई दिया थी। चलो अच्छा, सब जनी टेंशन न लिया जाए, ये तो घर घर का लीला है, का कीन जाए, मनई कइहाँ टेम काटे इनका परत है। उ तब ठीक है बड़की जीजी, लेकिन गुस्सा नहीं आवत है। इनके बाप महतारी, इनके बाप महतारी, का हमार बाप महतारी बाप महतारी नाही? अरे एक बार बात बतकही कर लिए मनई फोन से, हाल चाल ले लिए कि हाँ अम्मा कस हो, बप्पा कस हो, बाबूजी। अरे इतना जब हम करी तो घर मा रही तो घर दुआर संभाल लीन जब से आएन। आए तो का इनके इतना फर्ज नहीं बनत कि हमरे महतारी से हाल चाल ले लिए बात कई के? रातों दिन हमार महतारी बिचारी पूछे करत जब जब फोन करत है। एकदम सही कहती झरोखे के दुलहिनी, यही हाल हमरे घर मा, हम तो बहुत लड़ी थे। चलो वहीं लड़ा झगड़ा न करो, का करियो, मनइन का स्वभाव थोड़े कऊ कऊ बदल सकत है। आ जौन जई का स्वभाव, अब नहीं उनसे लगाव तो का करिहैं बात करी के? जइके लगाव रहत, जइके हौसला रहत है कि हमार सास ससुर आही, वहू बाप महतारी आही, उ मनई खुदई बात करत है, कहे का नहीं परत है। भाई हम पंचे न सेवा पानी करी जीजी, न बात बतकही करी इनके बाप महतारी से, तो का इनका खराब न लागे? बिल्कुल खराब लागी इनका पंचन का, काहे न खराब लागी? अब एक दिन दाना पानी खाना बंद कर दियो, कपड़ा लत्ता धोब बंद कर दियो, अबे तेल न लगाओ, लोन न लगाओ, अबे देखो फिर अबे कौन घर मा अबे महाभारत मचत है। नहीं बहिनी मोरी, यही बीत ना करियो, यही बीत करिहो तोहरे पंचन के घर बिगड़ी। लड़िका बच्चा वाले हन सब जने, सोच समझ के रहा करो। का करिहो, जइके जौन स्वभाव, जौन स्वभाव, अपन पंचन के जिंदगी बितावे काटे के रहा ससुरे मइहाँ, तो बच्ची दुई बात है फिर सहइ सुने के परत, काव करिहो फिर। नैहरे वालेन से नहीं बातचीत कर रहे हैं तो न करें, फिर का कीन जाए। अब एके खातिर लड़िहो झगड़िहो महाभारत करिहो तो अपन लड़िका बच्चा है, जिंदगी अपन बर्बाद होई, कौन फायदा है? तना तनी रहे घर मा, अरे राजी खुशी से रहत जाओ, सेवा करो सास ससुर के, वो नहीं ध्यान देती तोहरे महतारी बापन का तो का करिहो फिर। गोटेदार साड़ी चुभे नस नस में, गोटेदार साड़ी चुभे नस नस में। सास मेरे बस में, ससुर मेरे बस में, सास मेरे बस में, ससुर मेरे बस में, सास मेरे बस में, ससुर मेरे बस में, सैया नहीं बस में, दारू है नस नस में, सैया नहीं बस में, दारू है नस नस में। गोटेदार साड़ी चुभे नस नस में, गोटेदार साड़ी चुभे नस नस में। जेठ मेरे बस में, जेठानी मेरे बस में, जेठ मेरे बस में, जेठानी मेरे बस में, जेठ मेरे बस में, जेठानी मेरे बस में, सैया नहीं बस में, दारू है नस नस में, सैया नहीं बस में, दारू है नस नस में। हाँ, सैया नहीं बस में, दारू है नस नस में। गोटेदार साड़ी चुभे नस नस में, गोटेदार साड़ी चुभे नस नस में। हे जिज्जी, तिनी के गौनई गाय दिए तैन तिनी के माइंड हमार फ्रेश होई गवा। नहीं सबेरे से मारे बहुत हमरे गुस्सा आवत रही, रोवाई आवत रही। ए जिज्जी, झरोखे के दुलहिन के एक आधी अउरी सुनाई दिए गौनई, जौने और माइंड फ्रेश होई जाए। तनिका चटनी के करनवा झट रिसियाने बलमवा ना। तनिका चटनी के करनवा झट रिसियाने सजनवा ना। हो झट रिसियाने सजनवा ना, कि झट रिसियाने बलमवा ना। तनिका चटनी के करनवा झट रिसियाने सजनवा ना। पैया तोहरे लागू है लहुरा देवरवा, पैया तोहरे लागू है लहुरा देवरवा, पैया तोहरे लागू है लहुरा देवरवा। कि तानी ले आई दे तू ना, कि तानी ले आई दे तू ना, देसी अमवा के टिकोरवा तानी ले आई दे तू ना। देसी अमिया के टिकुरवा तनी लियाई दे तू ना। तनिका चटनी के करनवा झट रिसियाए बलमवा ना। तनिका चटनी के करनवा झट रिसियाए सजनवा ना। ओ झट रिसियाए सजनवा ना, कि झट रिसियाए बलमवा ना। तनिका चटनी के करनवा झट रिसियाए सजनवा ना। पैया तोहरे लागू हाँ छोटकी ननदिया, छोटकी ननदिया, हाँ छोटकी ननदिया। पैया तोहरे लागू हाँ छोटकी ननदिया, छोटकी ननदिया। हो तानी लियाई दे तू ना, मूड फ्रेश होइ गवा। हाय राम, हाय राम, का जनी काहे के उफरे गएन है जगन्नाथवा का दुआरे। अरे दादा, दादा, गिर परेन, मारी ग्वाड़ का जैसे हड्डिन पसुरी टूटी गए हमारी। का जनी कहाँ चली गए पतोहिया घास पतेरी लावे, कौने लंडन मइहाँ, तबे नहीं लइके आई। अरे तिनी का उते हरदी हजूरी गरमाए के लगाए द्यात है। आवे घास पतेरी लइके तो कहि दे बेटौना का फोन कर दे, दवाई वाई ले आवे, वैसी से हरदी हजूरी ले आवे, जौन है गरमाए के बांधा आए। आइ गई रे पतोहिया, घास पतेरी वैसे धर दिया। देख हमरे गोड़े मइहाँ जैसे मोच चढ़ी गई, मोच। गएन जगन्नाथवा का दुआरे है, वही मइहाँ बिछुल के गिर परेन। हरदी हजूरी लाए के गरमाए के बांध दिया। हरदी हजूरी घर मा हइये नहीं तो काव बांध दई? फोन करे दई तो बिटिया का बाप से, आ दवाई ले आई। काव बात करत रे पतोहिया, वही जौन छपरवा है, वही मइहाँ बहिन ऊपर दिया हजूरी खोसी, चुरा के ती ले आती बांध दे। हम कहेन ना सासू अम्मा कि नहीं नहीं, देखा हम फोन करे दई थे, आ ले अइहैं, अपन दवाई ववाई खाई लिहो। हेलो। का बात है, तनी देर काहे का फोन करे? काम धंधा कर रहे हैं ना, तुम्हरी तना हुआँ फ्री नहीं बैठी है ना। जरूरी रहा तउन बात करेन, तुम्हरी महतारी चोटाई गई जगन्नाथवा का दुआरे, तउन उनकी खातिन जौन दवाई ले आए, गोड़े में चोट लाग गई, लगाए लगाए लिया है। कैसे बात कर रही थी? तमीज से बात कर। तुम्हरी महतारी का मतलब? तोर महतारी ना आए? आए? तोहार सासू अम्मा आई। अरे हरदी हरजूरी अजरी कुछ होई बांध दिया, दवाई तो लई नहीं आऊ भाई हम। हमरे बहुत तमीज है, हम अब तमीजे से बात कर रहे हैं। तमीजे से तो अत्ते दिन बात करत चली आ रहे हैं, तबहिन तो हमरे घर में यह इज्जत ही हमारी है। Hello, hello. कैसे बात कर रही है हमारे बेटवा से? हमार बेटवा काम धंधा करे वाला मनई, आए? वही का टेंशन में डारत है। नहीं ले आए के हरदी हरजूरी बांध दिए। कौनो महतारी बाप तोहिका सहूर संस्कार नहीं सिखाइन का कि जौन है जाए के ससुरारी मइहाँ सेवा करे के चाही ससुरिया मइहाँ? नहीं, नहीं, हमार महतारी बाप संस्कार और सहूर नहीं सिखाइन। जौन संस्कार सहूर सिखाए रहे, अब सब भुलाए गए हम। बैठा उफरा बूढ़ा, जब हमार महतारी बीमार है, तोहार बेटवा नहीं हालचाल लई सकत, ना तुम हालचाल लई सको, ना बातचीत केहू घर भर कर सको, तब हमहू ना सेवा करब, तब्बे तोहरे सबके समझ में आई। यह पतोहिया आज ज्यादा नहीं है बोली रही, आवे दिया बेटवा का यहाँ, तब ई का हम शुद्ध करवाई थे। हाँ अम्मा, थोड़ा बहुत हलुकान कि नहीं तबीयत? हाँ बिटिया, थोड़ा बहुत हलुकान है, लेकिन बिटिया तोर देखे का मन रहा, एक बार आई जाती तो ऐसे मुलाकात होइ जाता बच्ची। का करी अम्मा, बहुत जिम्मेदारी में फंसी हवे ना, कहीं नहीं। अब घास पतेरी लइके आना बा, भैंसिया का पानी पियावे जाए था, हरा भैंसी हमारे जिम्मेदारी पर हैं। अब जौन है सासू अम्मा का जौन है चोटाई गई हैं आज देखो, उनके गोड़े में चोट लाग गई। अब कही कि जिम्मेदारी से हम छाड़ के आई। कैसे चोटाई गई बिटिया समधिनी? का जनी अम्मा कैसे चोटाई गई, गई हुई टहरे घूमे, बिछुल के गिर परी। हे बिटिया, सेवा पानी कर दिहा उनके ठीक से, ठीक है? हाँ, अच्छे से सेवा कर दिहा समधिनी का। सेवा पानी कर दई, हमरे महतारी का कऊ हाल चाल नहीं पूछा चाहत, इनका हम सेवा नहीं तो पाती हम करब। बिटिया, ओ बिटिया, सुनतू कि नहीं? हाँ अम्मा, हम सुनीत है। दामाद बाबू ड्यूटी पर हैं बिटिया? हाँ अम्मा, ड्यूटी पर हैं। हे बिटिया, हमका देखा आओ चाहे ना देखा आओ, लेकिन अपनी सास का सेवा ठीक से करे, ठीक है बिटिया? हाँ अम्मा, ठीक है, हम सास का सेवा कर दे, अब टेंशन ना ले तोय। चलो अम्मा, हम रखी, तबे बहुत काम है। ठीक है बिटिया। बतावा त भला, हमार महतारी मरी जाए रही, समधिन का सेवा करो, और समधिन है कि एको बार हाल चाल न लई सकी, हमार महतारी इतने रोज से बीमार है। चली इनका हम बूढ़ा का सेवा करी चले, जब हमरे महतारी बाप का कऊ ध्यान नहीं दिया तो हम काहे इनके महतारी बाप का ध्यान दई? आवे दिया आज संझा का बिटिया का बाप का, आज चाहे हमसे लड़ाइन होई जाए, ना करब सेवा। बहुत जौन अकड़ में रहत है ना, जबरदस्ती हमसे सेवा कराई है, देखी तब कहीं भी सेवा करावत है। अब हमहू अपनी वाली पायन है, बहुत संस्कार सहूर दिखाई लीना। रोए धोए से ना काम चली, अपन मान सम्मान पावे का है, अपन अहमियत बनावे के ई घर में ना, तब रोब दिखावे के पड़ी हमहू का। आजकल वाली औरतन की तरह अब हमहू का बने का पड़ी, नहीं तो काम ना चली घर में। काम धंधा का काम धंधा करो, नौकरानी बनी रहो, और इनका महतारी बाप महतारी बाप, दूसरे के महतारी बाप कुछ अब्बे ना करें। कहाँ का गई है, कौन काम कर रही? लागी होई बेटवा कौनो काम धंधा में यहाँ। कहाँ हरदी हरजोरी वैसी छपरवा में खोसी है, आ जौन है कि वही का पकाए के हमरे बांध दिए, तौ नहीं बांधी सी, कहत हइये नहीं, दवाई मंगाई दिया। अब आजकल बहुत उड़े लागी तुहार दुलहिन भैया वो। आवे दिया का हम बताई त नहीं ना बहिनी। कहाँ का गई है रे कि घरहिन में घुसी रही है? का आई, काहे माँ चिल्लात हो? आया है तो बताई दिया, चाह पानी नाश्ता बनाई दई, पानी ले आई। का चाहिए तुमका? काहे इतना चिल्लात हो? उतै आवत है। बहिन तोरे दु चार थप्पड़ मारब बहिन, बताए दई थे। हरदी हरजूरी जब धारी है तो हमरी महतारी बांध नहीं सकी लगाए के, ज्यादा नहीं आसमान में आजकल उड़े लागी। हाँ, हाँ, हम उड़ित आसमान में, उड़बै हइये आसमान में है। का करिहो बता ना, आजकल सिधाई का जमाना नहीं ना। देख, हमार दिमाग ज्यादा खराब ना कर, अबहिन ड्यूटी पर से आन है, नहीं हम बताए दई थे, जतना कही तो उतना सुन लियावा कर। हमरे महतारी के जब पाँव मइहाँ चोट लागे तो तोहिका जान नहीं परत, तोहिका सेवा करे फर्ज नहीं बनत है। आई मोरी मैया रे मैया, ई मंझली कहूँ लड़इ न लागे, ये गुस्सान तो हइये है। का आए जौन है भैया, काहे लड़त जात हो? अच्छा भवा जिज्जी आए गई, समझाए नहीं देतू, इनका देख नहीं लेतू। मने इनके महतारी महतारी आए, अब चोट लाग गई तो बहुत पिरात ही इनके। हमार महतारी महतारी ना है, जौन चार रोज से बीमार है, न केहू हाल चाल लइ सका, न केहू बात कर सका, न हमका मइके पठाइ सके ई पंचे। तो हाल चाल लिया तो है तो खूब, तोहिका कमी नहा करे है। अरे हमार भैया मोबियल मइहाँ रिचार्ज करवाए दिया था, पैसा डलवाए दिया था। अब बतलाई ले जतना बतलाए को अपनी महतारी से, आय कि घर भर अब बतलाए तोरी महतारा से। देखो काकी, बुरा न मान्यो, अरे तुमहू एक महतारी आहियो, आय, अब भैया तुम, तोहार उ सास आही, तोहार महतारी समान है, उनहुन के कब्बो हाल चाल ऐसे न लियो, कम से कम मांदे बीमार मनई हुआ तब तो लइन लिया था हाल चाल। अब मंझली के जुमा न लागी, वहू के तो बिचारी का महतारी आए। आ तोहारे महतारी का जब चोटान महतारी तोहार चोट लाग गए तो बहुत कल्लाए रहा, आय, न सेवा कर रही। अब वहू के तो महतारी आए, चार रोज से आज बीमार मांदी पारी है, हाल चाल वालियात है, रोआवत हमसे पंचन से कहत है, आय, तोहू कबो हाल चाल लिहे है? अरे बेटवा का फर्ज कबो निभायो है? दमाद आही तो का भवा? अरे दमादा एक बेटवा का समान हुआ थी। आज का तुम वही के महतारी के हाल चाल न लिया है तो का तोहरी महतारी का वह सेवा करी अच्छे से? आय, करी वही तना बेगैरत है, लड़ी झगड़ी के करी? अरे तुमहू प्यार प्रेम से वही के महतारी का हाल चाल ले लियो, वही का घुमाए फिराए लाओ, वही का देखाए लाओ। आय, ना वही का रहे दिया तो कम से कम देखाए घुमाए फिराए ला तो कम से कम वो बिचारी वहू का जू दूसर होइ जाए कि चला हमार मनई भला हमारे महतारी केयर करत ध्यान दियात है, तो वहू का जू दूसर हुए तनी खुशी राजी तोहरे महतारी का सेवा करे। तो भैया एक हाथे थ्वारे ताली बाजत है, शादी बियाह दुई घरन का संबंध हुआ था, रिश्ता हुआ था, ई थ्वारे की नौकरानी वही का करी के लाए हो का बेही के? अरे लाए हो तो दोनों तरफ का रिश्ता निभावा जात है, या तुम्हारे घर का ध्यान दिए, तुम वही के घर का ध्यान दियो। तो काकी तुमका खुदे समझावे की चाहिए कि हाँ बेटवा, तोहार सास बीमार है, जाओ पतवाह का लइके जाओ, घुमाए लाओ, देखाए लाओ, फिराए लाओ, और तुमहू वही तना बतलातू है, आय? अबे बताओ, तुम अपनी पतवाह का नहीं पठाई सकतू नैहरे, सेवा करावे खातिर उम्मीद लगायो है। बात तो ठीक ही कहा था यह मोटकी। आज चार रोज से हमार महतारी बीमार है, चार रोज से रोज पूछे दमाद बाबू ठीक है, समधिन ठीक है। अब सुनी से हमार महतारी की चोट लाग गई इनके सास के, तो कहा था बिटिया सेवा करे जायो, आपन दर्द भुलाए के। अरे हमारी महतारी से कबो तू पंचे बातचीत कइ लेन करो, हमार जू दूसर होई जाए। इतना थ्वारे हुआ था रिश्ता दुई घरन का जुड़त, एक घरन का नहीं। हम तुम्हारे घरे का नौकरानी बन के आने का खाली? हाँ, हमका माफ कर दिया यार, बड़की भौजी अस अस बात कहि दिहिन कि हमका अपनी गलती का एहसास होई गवा। बेटवा रे, रहे दे, हमार सेवा करावे कहिया, पहिले जा, जा समधिन के पास देखि आ जाए, आ पतोहिया का लइके चला जा, बिटिया कहिया हम जौने घर में देखे रहबे, जा देखि आवे जाए, ना हुए तो दू चार रोज का रहि के सेवा पानी करि आवे जाए। गलती तो हमार पंचन का हइये ही। अरे जब इके महतारी का हम ना ध्यान दियन तो या कैसे हमार सेवा कर लई? वह तो काकी कहा रिश्ता दुई घरन से संबंध जुड़ा था। जब दुई घर के दिल मिले रही हैं तो आपस में यहाँ सबके दिल मिले रही हैं, राजी खुशी से सब सेवा होई तब ज्यादा अच्छा लागी, ना कि जबरदस्ती में। जब तुम उनके घर का ध्यान दिया है तो तब्बे तो वही तोहरे घर का ध्यान दिया है, एके हाथे ताली थ्वारे बाजत है। वैसे काकी लिया हमरे पेड़ के आज आम टूरी के अम्बिया आई हैं चारे से चारे खातिन, हम कहा ला दे आई जाए। अच्छा, अब तो खुशी होई जा, अब लइके चली तोहरे नैहरे। जिज्जी, हाँ, हमरे घरे आए के तुम ना ऐसा समझाए हमारे सास का, हमारे मनसवा कही है कि समझ में आए गवा है। हमरे समझाए केहू समझता ही नहीं रहा है। का जानी तुम्हारे जौन आवाजिया में है कौन जादू है कि सब्बे समझ जात है। देखो, लड़े झगड़े से मंझिला थ्वारे काम चली। हम तो खुदे कहना लड़े झगड़े से ना काम चली, प्यार प्रेम से जौन समझाए ले जाओ, ससुरे वालन का समझाए ले जाओ। चलो अच्छा, हम गाड़ी निखारी थे, आ तैयार हुआ, चलो देखी आई चले, आ ना हुए तो दू चार रोज रह लिहा तुम। सासू अम्मा, हम पहिले ले आई हरदी हरजूरी गरमाए के बांध दई तोहरे, तब फिर हम जाई अम्मा का द्याखै। नहीं पतोहिया रहे दे, बेटवा दवाई लावा है, दवाई वही लगाई ले, अब गोड़े में घसर लिया, जात होए। देख लिहा बहिनी होरी, कहा तो नहीं, रिश्ता जौन है जुड़त तो दुई घर से जुड़त है। अब आजकल का यहाँ रीति रिवाज ज्यादा है कि जौन है मनसवा तो बातें नहीं करा चाहती अपने ससुरारी वालेन से। हाँ, बात न करिहैं, उम्मीद करिहैं कि हमरे जौन है कि महतारी बाप का सेवा करें, तो ये भी थ्वारे बात है भाई। एक हाथे ताली नहीं बाजत, दुई हाथे बाजत है। जब तुम अपनी मेहरिया के जौन है कि न ध्यान दिया हो, नैहरे वालेन कहिया, उनके बाप महतारिन का न कबो बात करिहो, तो कैसे उम्मीद लगा सकत कि हमार मेहरिया सेवा करे हमरे बाप महतारी के राजी खुशी से? करी तो, लेकिन मजबूरी में करी, लड़ी झगड़ी के करी। अगर वही के नैहरे वालन का तुम प्यार प्रेम से बोलिहो, बात बात कही करिहो, हाल चाल लिया हो, तो वह राजी खुशी से सेवा करी। बाकी आप लोगन का यह मोटिवेशन वीडियो कैसी लगी है, जरूर कमेंट करके बतावत जाए। अक्सर घरन मइहाँ यही तरह होत है बहिनी भैया हो रे। तो भाई, काल वाली वीडियो मइहाँ जौन प्यारे प्यारे भैया बहिनी दर्शक अच्छे अच्छे प्यारे प्यारे कमेंट करिन है, सब लोग अपन अपन नाम सुन लियत जाओ। तो सबसे पहला कमेंट है, लिखिन है कि आपकी स्टोरी में कुछ अलग ही अंदाज होते हैं दी, बहुत अच्छी स्टोरी दी आपकी। लिखिन है संगीता यादव, प्रेम नगर से। तो बहुत अच्छा कमेंट, बहुत प्यारा कमेंट रहा है बहिनी, संगीता बहिनी, और बहुत बहुत दिल से धन्यवाद। अच्छा कमेंट रहा है, हम पिन कर दिया रहा है आपका कमेंट, बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो अगला कमेंट है रेनू श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है कि सही कहा मोटका जीजी, दूसरे की बहन बेटी को खुशी दोगे तभी तो अपनी बेटी को खुशी मिलेगी। वेरी वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद रेनू श्रीवास्तव बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट रहा है आदर्श भैया का, लिखिन है कि nice video, background change image. बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है बहुत सुंदर स्टोरी थी, बहुत लोग ऐसे ही करते हैं, सबक वाली स्टोरी बनाई आपने दीदी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद इशिका शर्मा बहिनी आपका, बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है हरि ओम भैया के नाम से जो आईडी है, लिखिन है वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, सही बात, लड़की लड़का में कोई अंतर नहीं करना चाहिए। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी, और बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट रहा है विष्णुपुरिया के नाम से जो आईडी भैया की, लिखिन है बहुत सुंदर वीडियो बनाती हैं जीजी, आपकी वीडियो मैं स्किप नहीं करती हूँ, देखती हूँ। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका, बहुत अच्छा लगा है कमेंट। अगला कमेंट है किरण सिंह चौरसिया बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सोफिया परवीन का, लिखिन है कि नाइस वीडियो जीजी, सही बात है, लड़का लड़की में फर्क नहीं देखना चाहिए। बहुत बहुत दिल से धन्यवाद सोफिया बहिनी आपका, बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है जिला उन्नाव से जो आईडी है बहिनी की, लिखिन है गाना बहुत अच्छा लगता है बड़की जीजी, आप बहुत अच्छा गाती हो, आपकी आवाज़ भी बहुत अच्छी है आपकी बड़की जीजी। निधि राजपूत। बहुत बहुत दिल से धन्यवाद निधि राजपूत बहिनी, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है गरिमा श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है अति शिक्षाप्रद वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है इस्लामिक के नाम से भैया, तो लिखिन है very nice video, super video. बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। नेक्स्ट कमेंट फिर से इस्लामिक के नाम से भैया जी, लिखिन है कि मैं जो ऊपर वाला देगा वही तो होगा, आपने अपने हाथ में थोड़ी है कुछ। सही कहे हो भैया जी आप, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अंशिका शुक्ला का, लिखिन है मेरा नाम नहीं लेती हो आप। तो आज बहिनी आपका नाम ले लीना है, शिकायत का मौका नहीं है, आज नाम ले लिया है और नहीं ले पाई तो कबो कबो नाम छूट जात है, तो सॉरी, वही के लिए दिल से माफ़ी चाहित है। तो अंशिका बहिनी आपकी शिकायत दूर कर दिया है और बहुत प्यारा कमेंट रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है निधि बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो बड़की जीजी। निधि राजपूत। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है रुनझुन सिंह बहिनी का, लिखिन है मोटका जीजी भूत वाली वीडियो बनाइए प्लीज, बहुत प्यारी वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद रुनझुन बहिनी, जरूर कोशिश करेंगे बनाने की। अगला कमेंट है सरिता यादव बहिनी का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको सरिता बहिनी। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है आज का वीडियो देखकर मुझे रोना आ गया, मुझे अपना टाइम याद आ गया, मेरे साथ भी यही हुआ था। वो सुन के बहुत दुखी हुई बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद अलीजा बहिनी। कहूँ के साथ एबिद न हुए, बेटी बेटा में अंतर ना करे के चाहिए। बहुत प्यारा कमेंट रहा है, अपनी जर्नी आप शेयर करे हो, बहुत अच्छा लगा है और बहुत अच्छा लगा है। सबसे रिलेट करत हमारी स्टोरी बहुत लोगन से, तो बहुत अच्छा लागत हमका। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। नेक्स्ट कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है पति तो सही हो जो पूछ ले ध्यान रखे। सही कहे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राखी बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद राखी बहिनी आपको। अगला कमेंट है कालिका प्रसाद भैया का, लिखिन है कि कुणाल दिल्ली से, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है कि बेटी बहू में अंतर करना गलत है। वाह जीजी, आप भी खूब गाना गाया, जैसी करनी वैसी भरनी। नाइस वीडियो। संध्या ज्ञानपुर से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन है बहुत अच्छा किया सासू माँ ने। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद सरनजीत भैया। अगला कमेंट है राधा राम भैया का, लिखिन है कि नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी। अगला कमेंट है विनीता जोशी बहिनी का, लिखिन है जैसी करनी वैसी भरनी। मोटका जीजी गीत अच्छा गाती हो आप। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी कि आप लोगन का गीत पसंद आवत है। अगला कमेंट है दीप्ति शुक्ला बहिनी का, लिखिन है वेटिंग, मेरा नाम भी लीजिए, फ्रॉम कानपुर यूपी से। तो बहिनी जरूर नाम ले चुके हैं दीप्ति शुक्ला बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट रहा है। यूपी कानपुर से हैं बहिनी, बहुत अच्छा कमेंट रहा है। अगला कमेंट है गीता देवी बहिनी का, लिखिन है जुग जुग जिए महामाई हो, बेटी वन नहीं टू कुलों को, हाँ सही कहे बहिनी, बेटी एक नहीं दो कुलों को संभालती है, फिर भी ना जाने लोगों को बेटियों से नफरत क्यों, यदि नारी नहीं हो तो हिल जाएगा सारा ब्रह्मांड। एकदम सही कहे बहिनी, बेटी तो दो कुल का संभारा तो नारी न हुए सारा ब्रह्मांड हिल जाए। सही कहे बहिनी, नारी न हुए तो फिर का मतलब है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। नारी से ही तो पूरा जीवन है। अगला कमेंट है सत्येंद्र भट्ट का, लिखिन है कि नाइस वीडियो मोटू। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है आदित्य यादव का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है जीजी आपका गाना तो वीडियो की जान है, आप अपने वीडियो के माध्यम से अच्छी शिक्षा दी है जीजी। आज आपको ये गाना गाना चाहिए था, बिटिया ने जन्म लिया हमारे अंगना फूल। हाँ सही कहे बहिनी, बिटिया ने जन्म लिया हमारे अंगना फूल बरसे। तो जरूर बहिनी कौनो दिन सुनाई देबे, यह गाना गावे के चाहत रही है, तो माफी चाहित है कि जौन है गाना नहीं गा पाएन है। नेक्स्ट वीडियो में कभी जरूर यह गाना सुनाई देबे। बहुत बहुत दिल से धन्यवाद। वैसे वीडियो के हिसाब से वह गाना बिटिया ने जन्म लिया जरूर जमत रहा, एकदम सही कहे बहिनी। और बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट रहा संध्या बहिनी आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट फिर से इस्लामिक भैया का है, लिखिन है क्या भाई बहन की डिलीवरी के लिए इतना खुश हो गए और बीबी को आए तो खुश नहीं है। सही कहे भैया जी, आप बिल्कुल सही कहे हो, बहन के लिए खुश हो गए हैं और अपनी बीबी के लिए बिल्कुल खुश नहीं हुए। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहिनी का, लिखिन है आपकी कहानी एक अलग ही अंदाज की होती है। मैंने आपकी कल वीडियो में कहा था कि आपकी आवाज़ बहुत प्यारी है। सही कहे बहिनी, कहे तो रहा है पूनम जायसवाल बहिनी, और आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है सुनीता मेहर के नाम से आईडी है, तो हंसे वाली इमोजी दिहिन है और हार्ट वाली इमोजी भी दिहिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट फिर से राखी बहिनी का, लिखिन है आपकी वीडियो में हर दिन कुछ न्यू होता है और होना भी चाहिए, पर हमारे समाज में बेटा बेटी में अंतर नहीं होना चाहिए और हमें लड़कों से ज़्यादा लड़कियां पसंद है। एकदम सही कहे बहिनी, लड़कियां तो भैया घर की लक्ष्मी होती हैं। और बहुत बहुत दिल से धन्यवाद राखी बहिनी, बहुत प्यारा कमेंट आप लोग करते हो, बहुत दिल खुश हो जाता है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट फिर से निधि राजपूत बहिनी का है, तो लिखिन है कि मेरा पहला कमेंट है बड़की जीजी, रिप्लाई जरूर करना निधि राजपूत। जी बहिनी, जरूर सबका रिप्लाई करी थे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है माही बहिनी का, हार्ट वाली इमोजी दिहिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद माही बहिनी आपको। अगला कमेंट है रोजी हाशमी ब्लॉग के नाम से आईडी है, लिखिन है जीजी आप मेरा नाम नहीं लेती हो कोई वीडियो में, और मैं आपकी वीडियो रोज देखती हूँ, रोजी हाशमी दिल्ली से। तो बहिनी रोजी हाशमी, बहुत बहुत दिल से धन्यवाद सबसे पहले, और नाम कभी छूट जात है कमेंट में तो माफी चाहित है दिल से, और बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। और जैसे ना आप कमेंट करे हम तुरंत रिप्लाई भी दिया है आपको, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। लिखा भी रहा है कि सब्र करो, सब्र का फल मीठा होता है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है बुढ़ा की समधन सही किया उनकी बिटिया के साथ। बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा वाजपेयी बहिनी आपको। अगला कमेंट फिर से अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है कि बुढ़ा इतना जो है ताना ना मारो, और बिटिया हुई किस्मत है, ये तो किसी के साथ हो सकता है। सही कहो बहिनी, एकदम सही कहो अपर्णा वाजपेयी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। तो सबसे लास्ट कमेंट है खुशबू कश्यप का, हार्ट वाली इमोजी दिहिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद खुशबू कश्यप बहिनी, और बहुत प्यारा कमेंट रहा है आपका सबका सभी का। और जितने प्यारे प्यारे भैया बहिनी लोग काल वाली वीडियो में यहाँ कमेंट करिन है उन सभी के नाम समाप्त हुए हैं। उम्मीद करित है कि आप लोग अपने अपने नाम जरूर सुने हुई हो। तो आज वाली वीडियो आप सभी लोग को कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावा जाए। प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय भी जरूर दिया जाए, और वीडियो देखत देखत आप सभी लोग जरूर लाइक कर दिन करें। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है भाई, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर दिन करें। तो प्यारे प्यारे इतना कमेंट कर दिन करें, बहुत दिल खुश हो जाता आप सभी लोग के कमेंट पढ़ के, और थोड़ा मोटिवेशन भी मिलत है हमका। तो भाई ठीक है, मिलते हैं अब नेक्स्ट वीडियो में, देखते हैं क्या आता है नेक्स्ट वीडियो में। तो तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।